अरे भैया, अबहिन के आए हैं, कोनो देखाते नहीं, कहाँ जाई अब, भूखो बहुत तेज लाग है। देखी फोनवा करी तो। हाँ जगरू, अभी ना आए ना भैया। अरे चले आ भैया, बहुत तेज भूखान है भैया, कहाँ रहे हो? अब चला आए हैं, अब यहाँ खाना के तरसित है और पैदल रास्ता भांजित है, और यहाँ कोनो सवारी साटा ना मिलत है कि यहाँ केहू के गाड़ी बैठ ली ना, कोनो केहू मिलतो है तो भैया वो कहाँ थे कि कहाँ जाइयो, तो हम पहचानते नहीं हैं, जानते नहीं हैं कि एके गाड़ी बैठ ले हम। अरे जल्दी चले आ भैया, पेट देखा तो कहाँ जात है। हाँ, हाँ, अरे रुको, हम आइत है भैया, वही बैठो, हम आइत है, आने आई करी बम्बई से आवत है, चलो ले आई। चलो। आओ, चलो। गड़िए ना स्टार्ट होती यार, वो हुआँ बैठा है, का बताइए, गड़िए ना स्टार्ट होती। तेलवा बंद है। तेलवा बंद ना है, तेलवा खुला है। ओ, तेलवा चलो ले आई। चलो, अभी ना आए ना आई। देखी ला, इधर बैठी कहूँ, फोनवा लगाए फिर से, अब्बे आवे तनके मुँह मूती आज। हाँ, चलो। आ गयो। कहाँ रहे अभी तक? अरे तेल खतम होइ रहा गड़िया में, खतम होइ रहा, जब तोरे गाँड़ छोड़ बर्तन नाहीं रहता तब का करे? घरे गाड़ी वाड़ी सब लिए घूमा करत हो सारा दिन तू, हाँ? तो चलो बैठो बाबू, चलो। कहाँ बैठो? ले चलाओ, चलो। पेट पिरात है। अरे चलो अब घरे, खाना वाना खायो। एक तमाचा पे खींच के तारा पे। अच्छा। अरे अपने बगले चिंकू के खेतवा जोति गा है, अपन नाहीं जोति गा है। तो अपन काहे नाहीं जोताए हो? तो तू रुपयवा देबे नाहीं करे तो कैसे जोतवाई दी खेतवा? अरे तो पहिलवा रुपयवा पठे तो का होइगा? अरे खाऊ खर्चा में सब खतम होइगा, तबीयत खराब रहा तो वही में खतम होइगा सब। तब तबीयत खराब रहा, पहले तबीयत देख के होई तू, हाँ, खेतवा नाहीं जोताए पाए, तब चाचर रह जाए वैसे। तो तू काते दिन ले कहाँ कमायो, पहले ही बताओ। हाँ, तो कब झुराई हो, कब काम बोई हो? अरे जोत जाई खेत, पानी सब होई जाई। घरे पहुँच आवा गा है, चलो अब देखे आवा जात है और का। चलो फिर चलो, अब जल्दी चलो, कपड़ा निकाल दे बस जल्दी। हाँ तो चलो देख। इमन घर मा ताला भर के रहा रे। अरे चलो बैठो, हम आए थे लखनऊ, कुछ काम है, तो अब आए थे, तब अब जाओ तो खेत पानी देखी आओ, कस है। चलो फिर यहाँ ठीक है, अब जाई थे और का, तब जाई देखी हुआँ है चिनगू उनगू है। हाँ हुआँ है खेतवा में, इहन अब देखी थे हुआँ मेड़ डांट दे जोते हुई है, तब हुआँ झगड़ा लड़ाई हो जाए, तू तो जाता वहाँ निकरे। तो तू झगड़ा लड़ाई ना करे, हम अइबे तब होई सब। सरपंच है, पंचायत के लिए हो। अरे सरपंच है, पंचायत हो जी, अगर जोत लिहिन होई है तो वहाँ का है? बैठे हुआँ, हुआँ है पंचायत भवन में है। हाँ हुआँ है, वह हमेशा हुआँ रहा थे। अच्छा, तब चलो फिर जाई थे हम, तू जाओ फिर और का बताई। हाँ तो हम ठीक है, जाई थे लखनऊ। पेट वोट भरा है, अब चली तो खेत वो देखिए ही चले, देखी जोत तो ना लिहिन बढ़ाए के, झिंगुर भाई हर साल बढ़ाए लियत हैं, अब देखे खे आज। अरे कहाँ हो भैया? ठीक, अरे बम्बई से कब आए हो? अरे ठीक बात। कब आए हो? अब्बे तो चले ना आए थे, खाए वाए आए नहीं हम। हाँ। ये गाड़ी वाड़ी ले आए हो, कब लियो गाड़ी? ना सरपंच के हो, लाया रहा, खड़ा के ना कहने के साफ वाफ कर दियो। अच्छा, अच्छा। और पंचायत उंचायत थोड़ी करे के अब्बे पंचायत भवन में। हाँ, तो यहाँ चलावत हो का? हाँ, चलाई थे यार, 8000 रुपया महीना देते, का करी, बैठे में रही तो कौन फायदा यार? हाँ। कमाई करी सारे को। नहीं, नहीं, ठीक है भैया, कोनो में रोजी रोटी चले के चाही। कमाए ला कुछ खवाइयो पियो। खवैबे काहे ना, चलो घरे हुआँ बना है, वही खाओ। लाड़ घरे खवैयो, अब बाजार में चलो कुछ खाओ, समोसा पकौड़ी। चलो बाजार में खवाए देबे, का है, रुपया का कोनो था है, कमाए काहे नहीं हो। अरे चली खेतवा पहले देख आई। जाओ देख आओ तब चलो यार, खेतवा मेड़वा के रे उनके है, झिंगुर के, तो वे हर दाई बढ़ाए लिया था भैया, चली देखी भाई हमरे रहा थे, देखे ओके कबो जाते ही नहीं है। हाँ, हाँ, वो तो तब चली देखी। है और रुके रहा, वो तो लड़चट्टा है। हाँ। भाग रहा था कहूँ हिया, कहूँ लखनऊ, कहूँ गोंडा। अब वो कहा था कि हम बहुत जरूरी काम से जाए थे लखनऊ, अब्बे चूतिया बनाएगा हो। जरूरी ना, कोनो दोसर काम से गए, तू नहीं जानता हो। हाँ। कौन लौंडवा एक ठो और रहा था, नमो नहीं जानी थे। हाँ। वो रहा था के साथ है। अरे, तब अब्बे आवे दियो, आज उनके तो खटिया खड़ी करी थे हम, अब्बे खाल खींच ली थे। ठीक है, तू जाओ, खेत वेत देख के आओ, तब तक जाई थे पंचायत ना होई तो पंचायत भवन में आई थे। पंचायत करे? हाँ, और का करबे करबे, तब बढ़ाई नहीं है खेतवा, तब अब्बे आई थे। छोट होई गा है, अब जहाँ उनके बढ़ गा, वहाँ उनके बढ़ गा, हमार खेतवा दबा जात है बिचौं में, देखी तो का होत है। का हो झिंगुर? तू हमार खेतवा काहे जोत लिया थो, हर दाई बढ़ाए बढ़ाए हो? तोहार कहाँ जोता भैया? ई तो हमरे ही हियाँ से हमार रहा, तू इतना बढ़ाए लियो है, हर दाईं इतना बढ़ाए लिया था। तोहार ना बढ़ाओ, हमार हुए। अरे मेड़िया देखो कहाँ जात है पहिले। देख लिया, देख लिया, देखो यही पावत है मेड़िया कुलियो हमार। मेड़िया यही पावत है, तू कैसे जोत लिया था हमारे खेतवा में यहाँ, हैं? कैसे जोत लिया था? हैं? कैसे जोत लिया था तू? तू ना बोले हो। ए, बहुत जोता तो खेतवा हमार। अब भैया तोहार लिहाज कइके छोड़े दी थे इनका, बस हत्ता जान लो तू। पंचायत में चलो, पंचायत होई का? पंचायत होई। तो चलो पंचायत में, चलो, चलो आज हुए पंचायत। काहे बोलते हो? काहे बोलते हो? मार लो। हमार हो ना? का तोहार हो? पंचायत होई। पंचायत चलो, पंचायत भवन पर। चलो, पंचायत भवन में। चलो, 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 पंचायत आज। चलो, चलो। हाँ, तो आज का कटाई करे दी। चलो। देखिए तो हम पंचायत लोग आज कटाई करे में तोरे। आओ, आओ। अरे हमार कौन कटाई कराई हो? हम तो अबहिन खेतवा हमार जोत लिया था, हमरे कटाई हुई हो। हमार होते। तो बताओ, हमें काहे मारो यार? तो बात आज का सरपंच जी आया ना है, तब तक तालवा खोल के बैठाई। आज आवे सरपंच जी। बाहर खोल। आओ, आओ, अंदर आओ। लेकिन जूता उता सब हुआँ निकाल दो अपन। जूता निकालो। अंदर बहिरवा ना निकालो, चोर अट्ठी बहुत है, कुल चोराए ले जाए जूता उता, उठाए के अंदर दे दो। सरपंच अट्ठी रहा था, तब वो सरपंच के नाय रहा था, सब चोराए ले जाए हैं। जूता उता निकालो, चलो। आओ, या इधर बैठो, सरपंच जी का फोन करी थे, सरपंच जी आवत हैं। आओ, बैठो, एक बार हम सरपंच जी फोन करी थे। हेलो, हाँ सरपंच जी, नमस्कार। का हाल है? अरे सर, झगड़ा वगड़ा करी ना, चिनगू और बिनुआ बम्बई से आ रहा। हाँ, वो खेते के बारे में झगड़ा करी ना, तो आओ, सुलझाए उलझाए दो। हाँ, हाँ, कत्ती देर में? आधा घंटा लाग जी। ठीक है, हाली से आओ और का, तब तक हम इनका सबका बैठाया हन। हाँ, ठीक। कब आई है सरपंच जी, कुछ बताई? आधा घंटा में आई है, तब तक बैठो, इंतजार करो, ज्यादा करो ना, हम एके बगले ना बैठब। इके तो कुर्सी पे बैठ जाओ, अगर धरी है, इके तू बैठ रे। हमहू ना बैठ पाए। और बैठ, और बैठ। लड़ो ना है, लड़ो ना, ज्यादा कहू ना करो, कि सरपंच जी का बुला लो तो मारे जियो दोनों जने। हम चले जाए, इनके बगली ना बैठो। ना, तू बैठो, बैठो। आवत हम चली थे तब तक। तो फोन किही सी, वो कहूँ खेत बारे में यहाँ झगड़ा हुई गा है दोई भाई में यहाँ, तो चलो उनके केसवा सुलझाए दिन जाए। पंचायत भवन में पहुँच गया है। कहाँ बैठे हो? बैठे, बैठे बाहर, पंचायत भवन में है। भैया, का होइगा साहिबाज? चलो आओ, अब दौड़ते आओ, सरपंच जी, नमस्कार। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। काहे कटे मरे जात हो तुसे, हाँ? ये हमार कुल खेत वहाँ से जोत लिया था, वहाँ से, और उनके भाई जोत लिया था, वहाँ से हमार खेतवे गायब किए दिया था भैया। हम ना जोते हैं, ये और ये दोनों जने हमें मारे लायक आते खेतवे। हम कहाँ मारे? नहीं मारी नहीं, ये छुड़ावे गया ना, मने तुम्हें ड्राइवर यही खत्ती रखे हैं। हाँ, हाँ, ये इनका नहीं, सरपंच जी झूठ बोलते बा, और झापड़ दुई मार। अरे, ये मार, ये दूसरे हम छुड़ावे गए तो हमें तो पटक दिया। सही बात है, छुड़ावे गए तो उठा पटक दी जिनका। अरे नहीं तो, नहीं सरपंच तो बहुत ज्यादा बोलत हो का? हम कसके मान ली कि यहाँ छुड़ावे नहीं गए रहे। ये छुड़ावे गए रहा, पर ये हमें ये दोनों जने मारे लगे। ऐसा ना हो दूसरा। चलो अंदर। हम कहूँ जाए का अंते। हाँ, ये तो हटो, बाहर बैठे दियो। हटो, हटो, बैठो। अरे, हुआँ का नीचे बैठो, तुम तो विधायक हो, हमसे विधायक हो, तू विधायक। अपने मन से ना चौदह को चुप। तोहार? हमार 2 बीघा। कितना बचा तोहार? हमार कहूँ 1.5 बीघा बचा होई, चाहे 1.75 बचा होई। हाँ। और तो कुल बढ़ाए लीन यहाँ से इनके भाई, यहाँ से ये बिच्चे में हमका दबाए दीन दोनों भैया। झूठ बोला था हमसे? झूठ का बोला? तब ठीक है, तो तुही से समझ लियो, अब हम जाई थे और का। नहीं, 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 बैठवा दो तब जाओ। नहीं तो झगड़ा कर दो, तब सरपंच की का बैठा, तो सरपंच समझते नहीं हो। बोलते पहले का मारो। उको का मारी? तू का मारी कि ये तू बोलतो कि बोल? हम बड़े हन कि वही बड़े हन? तो ये बड़े ना बड़े, हम छोट हैं। तब तू छोटा, तू छोटा सा रहो। तो छोट लियो, हमें ज्यादा दियो। झूठ काहे तू बोलतो? हमार खेतवा हो ना। तो तोहार हुए तो हमरे में जोतियो। हमार तब तो समझ लियो, हम जाई थे, हमें हम तेज आई इनका समझाओ, ये लड़ाई तुरते उतारा हो जात है, चार जने हैं, हम अकेले हैं, तब हमें मारे दौड़ ले। तो बैठावे के कि नाहीं बैठावे के, ये बताओ। बैठावे को का, बैठावे के मामला। मामला बैठावे को है? तोहार कितना रहा? हमार 2 बीघा। तोहार? हमार रहा भैया 2.5 बीघा। ठीक है, तो वो फिर से नपी, अब अपने अपने घरे जात जाओ, ठीक है? ठीक है। निश्चिंत रहो, ओका हम काल ही नपवाए दी थे ओका, ठीक है? जाओ फिर। सब लोग सब्सक्राइब करें, लाइक करें मिस्टर शहबाज अली स्टूडियो को, और सब लोग प्यार बना के रखिए, हमारे चैनल को सपोर्ट करिए। ठीक है, बाय बाय, टाटा, तब तक लिए अगले वीडियो बनेगी।